मुसवा लइगा बलम के। कौने बिली में डाली हाथ हो, मुसवा लइगा बलम के। कौने बिली में डाली हाथ हो, मुसवा लइगा बलम के। चंपा चमेलिया क माई, सुनत है रे? अरे बुढ़ऊ, ई का लइके आइ गयो? ये सखी, हम फूटा परा है, देखात नाई बाटा मछरी हुआ, मछरी लइके आई और का लइके आई? अरे बुढ़ऊ, उ त हमहू के देखात है मछरी लाए है। का पूछत हियो? बला, बला मटकी पतोहिया काई। हाँ, कहि दे धोए धाए के काट पीट के और बढ़िया नीक का तरीका बनावे अच्छा काई। हाँ, आज हमें बढ़िया मछरी चाही खाए काई, एकदम चुटुक काई। का मटकी पतोहिया का हियरत है? ला हम बनाए देई ना बढ़िया काई। अरे, तुहा तो हम जानी था तू केतना नीक के बनाइबू। नीक के बनाइबू कि रच देबू, घोर घार के धइ देबू। ऐसे अच्छा है कि मटकी पतोहिया बनावे, ओकरे हाथे मछरी हमें नीक लागत है। हाँ, कह दो नीक के बनाई दिया, ले जाए काट पीट के। ठीक है बुढ़ऊ, वही से कह देत है। हाँ, अबे तक हमरे हाथे जिंदगी भर खात रही, नाई नीक रहा। पतोहिया आई गई ना, ओकरे हाथे खाए लागी, तो हमरे हाथ सदाए भुलाई गई ही। बुढ़ऊ टुढ़ऊ कांग कहाँ का है। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो। का हुआ अम्मा? ए दुलहिन, लिया, तहार बुढ़ऊ दुई ठो मछरी लेके आए हैं। जाओ, एका काट पीट के बढ़िया मसाला पीस के चटक के अब बनाई दियो अच्छा सा। आ तहार बुढ़ऊ मछरी खाए के मन करत है। ठीक है अम्मा, लाओ, लाओ, ले जाई बनाई डारी। वैसे मना तो हमरा बहुत दिन से कहत रहा मछरी खाए के, लेकिन हमरे डर लागत रहा। कहाँ कौन मेर होई गया है ई बुढ़ावा? हाँ, जैसे कहतन मछरी ले आ, हमें मूड़ा खाए का मन करत है, तैसे हमें चबुआए के धई दियत। ई से डर के मारे कहबे नहीं करेन कहियाऊ। हाँ, अब आज अपना खाए का मन करिस, तो गइन दौड़ के बुढ़ऊ ले आइन। चलो अच्छा है दादा, जौन जाए बुढ़वा ले आइस, यही बहाने हमहू का खाए के मिल जाई। हाँ, आज हम मछली का मूड़ा खा, मूड़ा। दुई मूड़ा बाटे, एक ठो बुढ़वा खाई, एक ठो हम खाई अब। हाँ। ला अम्मा, अब का खड़ी होई का ताकत है? ला दिया हम जाई अबही। काटत पीटत बनावत अभी बहुत समय लागी। ला लेके जाई हाली से बनाई। हाँ, हाँ, दुलहिन, लिया ले जाओ। या बड़की जीजी, रोटिया भतवा त बनाए भए हन, आ मछरिया काट भए हो त दइ दियो, उहो एक बढ़िया छौंक देई। अरे नाई मझिलका, अब तू रोटिया भतवा बनाए दिया हो, अब रहे दियो, तू कुछ ना कराओ। बुढ़ऊ का आदत जनते है, अब तनको थोड़ा सा भी ऊंच नीच होई ना, उठाए थरिया बहाए दिया, सड़की में चला जाई। हाँ, इसे अपने हिसाब से हमें बनाए लिए दियो, हाँ, कि तनको कसर ना रहे, बुढ़ऊ तनको नुक्स ना निकाल पावे, हाँ, नहीं कहे। हाँ, सही कहा तू बड़की जीजी, अपने मर्जी से तू बनाई दियो बढ़िया के। हाँ, ई ना रहे कि बुढ़ऊ का ना मन के रहे, तो चार बात हम ही पाई दादा, ऐसे अच्छा तू ही बनाओ, तू अच्छा बनावे लियो। तो कहो तो हम मसलवा पीस देई। अरे नाई मझिलका रहाई दियो, मसलवा अब हम पीस लियब अपने हिसाब से। जानत ही अब दुई हाथ लाग जाई ना तब बिगड़ी। हाँ, तू थोड़े लियबो तो हमें लागी कि ज्यादा लिए हूँ, कौनो चीज हम ज्यादा लइहे तो तू थोड़े लिए रहबो, ई से हमें हिसाब भर अब हम पीस ली अपने मन के, ठीक है? बस ज्यादा नाई बचा है, ये आधा और बचा है काटे के। काट के तुरंत फिर हम बनाई थे, तू चिंता ना लियो, हम बनाई लिए मछरिया। ठीक है हमार बड़की जीजी। अरे भौजी लोग, बन गया मछरिया? सुने हन आज बाबू मछरी लइके आए हैं। हाँ, हाँ, बहिनी लोग, लइके आए हैं आज बाबूजी मछरी। ये देखो कटते हैं, बस रोटिया भतवा बनी गा है, बस अब आधा घंटा और रुको, मछरिया तरी के तब बनाओ परी ना, तही से टेम लागी तनी भर। आधा घंटा बाद आपन खाओ तोहरे सब मछरी। ए भौजी, यह जानो, जब से सुने हन ना कि आज मछरिया है, एकदम मुंह में पानी पानी होई गा है। जल्दी बनाओ भौजी, जल्दी। आज बहुत मन है हमार मछरी खाए का। आज तो हम भौजी के हाथे बना मछरी जम के खाब। भौजी तनी तलक बनाए, तलक, कि खाता एकदम मस्त मगन होई जाई। तोहरे हाथे मछरी हमहू का बहुत नीक लागत है। अब बबुओ आए। चल, चल बसंतिया, आज तो हम मछरी के मुड़वे खाब, मुड़वे। हमहू दीदी मुड़वे खाब। हाँ, दुई मछरी बाबू लइके आए हैं, नदिया पैकी मारत रहा कौनो। तो दुई मुड़ा तो निकरी, एक मुड़ा तै ले लिया, एक मुड़ा हम ले लिया, का करे का है? सही में, जब से सुने हन ना कि आज घरा में मछरिया है, तब से मुंह में एकदम पानी पानी होई गा है। बस अगर नाई मिला जल्द ना, तो ये जानो लार बन के चुए लागी, चुए। चल दीदी, चल बाहर में बैठा जाए, घमौनी करा जाए, जल्दी के ना बनाए तब चल। हाँ, चल, चल। ये बड़की जीजी, खुशी इतना बा चेहरा पे कि डर लागत है, बस आज मछरी कत्ती बलबा ना उठे घर में। अरे मझिला, कुछ नाई होई, दुई ठू लाए हैं बाबूजी, कम तो नाई पड़े वाला है। हाँ, अब जहाँ चंपा बसंती बहिनी रहे, तहाँ कम ना पड़े, उ तो भगवान जानत है। ए, चलो, इनके सब बढ़िया से खाई लिया, हमरे सब के नाई मिली, वैसे खाई लिया जाई, का करे खाए, है नहीं के, अपन बिटिया बेटा रहे नीक से खाई लिया, बाबूजी के दे दिया, अम्मा के दे दिया, सब अपन मिल बांट के खाई ले, हमरे सब बाद में खाई लिया, अब नाई होई तो। हाँ, सही कहा थी जीजी, सही कहा थी। हाँ, रोज रोज कहाँ के आवत हमरे घरे, अपन खाई ली है नीक से, का करे के रही। जरत कढ़ाई तेल डाला रजऊ, जरत कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। जरत कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला। आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। पीसते मसाला हाथ भभाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। जइबा मोटाए राजा भरे ही के खइबा, अइसन साद राजा कतई ना पइबा। जइबा मोटाए राजा भरे ही के खइबा, अइसन साद राजा कतई ना पइबा। होत साँझ घूमे कहाँ जाला रजऊ, होत साँझ घूमे कहाँ जाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। होत साँझ घूमे कहाँ जाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। काहे खिसियाला राजा बैठा तू पास में, एको दिन खाना राजा खइला ना साथ में। काहे खिसियाला राजा बैठा ना पास में, एको दिन खाना राजा खइला ना साथ में। तोहरा के कुछो ना बुझाला रजऊ, तोहरा के कुछो ना बुझाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। जरते कढ़ाई तेल डाला रजऊ, जरते कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। जरते कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। अरे रजऊ का खवाई बाद में, जब अइहैं परदेस से तब। अबही बुढ़वा भुखान बाटे, बुढ़िया भुखान है। दिया बन गया हुआ तो निकारो खाई लेई दुलहिन लोग। हाँ माँ, अब तरलको होई गा है, रसोदार होई गा, भतो होई गा, रोटियो होई गा। अब बलाओ सब खाई लिया, अपन का करे के है, हमरो सबका छुट्टी मिले माँज धोई का है। वैसे दुलहिन खुश होई गए गाना सुन के, बड़ा मजेदार गीत गाई ही दोनों जनी। हाँ, पेटवा तो वैसे हमारा आधा भरी गए। अब नाहीं खाबू का अम्मा? अरे दुलहिन, काहे ऐसन कहत है? बुढ़वा मछरी लाए हुए और हम ना खाई? इतना दिन से हमार मन करत रहा मछरी खाए के। अरे, हमें कुछ नहीं, ज्यादा पीस ना दिहु, बस हमें एक ठो मुड़वा भर दे दिहु, ठीक है? मुड़वा हम खाबे, आज हमार मुड़ा खाए के बहुत जीव करता है। दे दिहु मैं मुड़ा, चाहे कुछ दिहु चाहे ना दिहु। अच्छा ठीक है अम्मा, तोहरे हम थरिया में एक ठो मुड़ा धई देबे, अपन खाई लिहु। हाँ, एक ठो हम्मा दे दिहु, एक ठो बुढ़वा का दे दिहु। ठीक है अम्मा, दुई मुड़ा है, एक ठो तू खाई लियो, एक ठो बाबूजी खाई लिए। हाँ, इतना शौक से लेके आए, अपन खाई लिए। और जब जौन सब यहाँ रहे, अपन बीचे क पीस खाई लिए, केउ पूछी खाई लिए, केउ पेटी खाई लिए। हाँ, बरुआ बर दुलहिन एकदम सही कही। हाँ, दे दियो अम्मा मुड़वा, आज बड़ा मन करा था मुड़ा खाए का। ठीक है अम्मा, सब जने बैठो एक लाइन से, हम निकाल देई था। अम्मा, तोहरे लोग तो बैठ गई, अब बाबूजी कहाँ हैं? अन्ना नाई बलायो, अनो बलाई दिया करा सथवे, अपन खाई लेतिन सब जने। हाँ दुलहिन, हम्मा दई दे तू, हम दुई कवर खाई के आ जातन, रजाई तरे घुसल जातन। ठंडी बहुत जोर का हमरे लागत है। अब बुढ़वा बला के लेके आन, कान कहाँ रह के दहिजरा पूत नहीं के। नाई कहत कि लाओ हाली से खाई लेई। आ कान कहाँ है, कान कब खाए? दियो हम्मा निकारो, हम खाई लेई। ए हे दीदी, भैरा कमवा जोन कहे रहन, आज बसंतिया कह दे रहन चुपाई मार, अब खाई पी लिया जाई, तब बादी में फोड़ के खावा जाई, दोनों मिला। कहाँ लुकवाए हियो? अरे बहिनी, जोन यहाँ अगवा लोटवा धरे हन, ये दिया, अभी तक पछवा धरे हन, अगवा तोका देखाओ मारे, देख, इम धरे हन, लुकवाई के। हाँ, कहीं निकारे हन, जौने मारे पकड़ ना जाई। हाँ, नहीं, चोर साबित हो जाबो, चोर। इसे हिम लोटवा में लुकवाए दे, अब्बे खावा जाई। हाँ, इज्जत आबरू बचाई के। हाँ, हाँ, ठीक है दीदी, बहुत बढ़िया वक्त पे बताई दिहन, सुन लिहन कि एक ठो बाबूजी खइहैं, एक ठो अम्मा खइहैं, तो अपन का करे खाए, हमरन का तो मनो करत रहा, लेकिन चलो, दुई ठो नहीं सही तो एक ठो सही, आधा आधा खा लिया जाई। हाँ, हाँ, ठीक है। ले अम्मा, ठीक बाटे ना, मुड़वा धर दिहन तोहरे थरियावा में। हाँ, हाँ, दुलहिन, ठीक है, ठीक है। हाँ, अम्मा, खाई लिया। ससुरारी में तो वैसे कबो नहीं मुड़ी सुड़ा मिला था खाए का। पपलहवा जौन हमार बुढ़वा बाटे, उ चाप के धई दिया था, पपलहिया बुढ़िया, वो चाप के धई दिया थी। कबो बदा नहीं बा ससुरारी में खाए के। और नैहर में आओ तो नैहरों में नहीं बदा है। नहीं के, ई हमरे बाप महतारी के बदे। कैसे मुँह खोल के कही कि हमें मुड़ा दे दिया? शर्म नहीं लागत है? अरे, घरवाली होई गए हैं हमरे, कैसे मुँह खोल के मांगी? नहीं के, अब कहा तब बेइज्जती हुई कि भौजी मुड़ा दे दियो खाई ले। जब नाव लिख गा ठू अम्मा खइहैं, ठू बाबूजी खइहैं, तो हमरे कैसे मांग के खाई ले? शर्म लागे के चाहिए नहीं ना, तो शर्माई गए हमरे। हाँ, शर्माई के ना, जो नहीं करे के रहा, तौन कई डारेन। आ जाए दो दीदी, जौन मिला है तौन पहले खाओ, आ जौन होई तौन देखा जाई। अरे वाह दुलहिन वाह, मजा आई गए। बहुत अच्छा बनाई, बहुत अच्छा, जियरा खुश होई गए हमार। हाँ, सुखा नहीं बुढ़वा तोहरे हाथे मांगत है खाए के, बहुत नीक बनाई हूँ। ऐसे हमहू बनावत रहन, ई का, ई एकरे आगे फेल होइ जात रहा। जब अपने जवानी में हम बनावत रहेन तब बहुत नीक बनावत रहेन, बहुत नीक। हाँ, खात खात मनइया अपन अंगुरिया खाइ जात रहिन। लेकिन अब का करी, आदत छूटि गए दुलहिन, तब अब कहाँ नीक बनी हमसे। लेकिन अच्छा बना है दुलहिन, बढ़िया बना है। हाँ, बुढ़वा तो आज खुश होइ जाई तोहरे हाथे ही मछरी खाए के। हाँ, बहुत नीक है। हमको हमारी सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, तो बड़की जीजी आज रच रच के बनाए ही, त नीक कैसे नाई बनी। नहीं दादा, हाली हाली खाइ ले, आ तो जानो दुई कवर बेसिए खाइ जाई, बहुत नीक बना है। यह देखो, न मर्दी न मर्दा अगुवरी के, पहिले बैठ के चापे लागी है बुढ़ंचौ। ए बुढ़ऊ, तो खाते नाई, के रोके है तू, हैं? गए रहन बलायन तब नाई सुनेउ, तब भूख लाग रहा, ठंडी महीना है, जानत है, भूख लाग जात है सौकी। अरे, तो खा पी के बड़ा जाए में होई जातन, तंताए जातन। ए, हिम हाथ गोड़ हमार एकदम दुखाए लागत है दिन भर चलत चलत। तो बैठा खाओ ना, का करे का है? हाँ, हाँ, खा काहे नहीं? लइके आए हैं तब खाबे करब। लेकिन एक ठो हुआ तो है कि मर्दवा खाई लिया तब हम खाई। बैठ गई पहिले ली ले। देखा, बत्तीसी कस निकाल रखी। मन त यह कहा त कौनो चीज लइके मार दे, बत्तीसों के बत्तीसों दतवा झरि के गिरी जाए। हाँ, फिर भी मसूड़ा से कूच कूच खाए। हाँ, हाँ, उहे तो चाहते हो कि हमार दतवा झरि जाए, हम खा ना पाई, हम मरी जाई। अरे, जौधी महतारी तहार जिंदा रही, तौधी की दुश्मन बनी रही, अब महतारिया मरी गई, ओकरे दरिया तू भयो। हाँ, केहू तो चाही ना लड़े बाजे वाला। ऐसे तुम्हें छोड़ के गई ही। हाँ, तो ते चाहत है कि हम मरी जाई, हैं? अहे, हम ये सोचब हो बुढ़ऊ, बैठ के चुपाई मार के खाओ। जब देखो तब तिनका करत है बुढ़वा। खा पी अब एकदम दुश्वार होई गा है हमार यही में। ए, नहीं का, कि हमरे सेहत के बारे में नहीं सोचत है। इन बैठे बिहान हुआ था हमार, दुई कवर खाए पानी अपार भा है। आ, मैं लाला डाले हैं ही में। लाओ दुलहिन, लाओ, निकालो, खाई, भूख लाग है। हाँ, दीदा है बाबूजी। क्या दुलहिन, मुड़ो दियो, मुड़ो। मुड़वा कहाँ चला गए दादा? दुई मुड़ा तो रहा, एक ठो दिहन अम्मा का, आ एक ठो बाबूजी कत्ती धरे रहन। ई कहाँ चला गए मुड़वा, नहीं जान पाई था दादा। तब से हियरी त है मुड़वा कहाँ चला गए। का भा दुलहिन, दियो मुड़वा। बाबूजी, मुड़वा तो देखाते नहीं है। ई में हियरी तो है, कहूँ मुड़ा तो नहीं नजर आवत है। अब हम धरे रहन एक मुड़ा आप खत्ती, लेकिन नहीं देखाता है, कहाँ कहाँ चला गए। अम्मा जान, ई मुड़वा गली के का? अरे दुलहिन, मुड़ा कब्बो गलत है? मुड़ा उड़ा नाई गलत है, जानियो, ध्यान से देखो, वही वही में। नाई बाबूजी, नाई बाटे। अम्मा एक ठो देखो लिए बाटी खात है, और एक ठो यहीं धरे रहन। कहाँ कहाँ चला गए? कहाँ चला गए दादा मुड़वा? कहाँ चला, कहाँ जाई? पेटे में गए और कहाँ? ए बुढ़ऊ, का कहे का चाहत है? आ? कि हम मुड़वा खाई लियन? ये एक मुड़ा धरेन हुए फोर के खाई था, और हम मुड़े मुड़ा नाई खाए हैं, जाने कि नाई? अब के खाई लीस, भूत प्रेत खाई लीस का? ओई करहिया में हल गए, हाँ? मुड़वा आखिर कहाँ चला गए? बिटौनो नाई लिए हैं, तू ही एक ठो लिए है, और करहियो नाई बाटे, यानी कि पहिले से मुड़ा उठी गए। हाँ, तो एकरे मतलब हम खाई लियन नहीं? और के खाई ली? पतोहिया तो खइया नाई बिना हमरन के खवाए पियाए, हाँ? इतना तो हम जानी थे, इतना साल से आवत जात हैं, तो आखिर के खाई ली? बता तही बुढ़िया, के खाई ली, हाँ? आज ते दोनों मुड़वा पे दाव मार दिए, हाँ? दे, दे एका मुड़वा दे, हमें दे। ए बुढ़ऊ, हम दई देतन, जे तो खाए होतन त मुड़ी सूड़ा, लेकिन आज हम मुड़वा खाए नाई हन, जाने? इसे हम देब नाई, काहे के आज हमार बहुत मन है मुड़ी सूड़ा खाए का। ऐसा नाई देबे, ते लइके आ रहे कि हम लइके आ रहे हैं? दे हमें मुड़वा दे, दे, दे। चट्टिनिया पहले चराई के खाई लीस एक ठो मुड़ा, और देखा, हमरे मुड़वा पे दाव मार दीहिस। ए बुढ़वा, चट्टिन ना तोर महतारी रही, जोन गोस मछरी चराई चराई खात रही, हम नाई हैं। जौन हमार पतोहिया हमें दई दिहिस, तौने भर हम खाई थे, बाकी हमें चट्टिन सट्टिन ना निहारो, बताई देई थे। हाँ। ये ते नैहरे का बच्चातिन हो, नैहरे का चट्टिन। ऐसे नैहरो में चराए चराए खात रहे होबे, ऐसे ससुरो में आए के चराए चराए खात है। ये तोरे जबानी पे लगाम नाई बाटे। हाँ, एक हाथ का होई गा तोरे जीभ, एक हाथ का ही। चराए के खाओ और ऊपर से पतोहन से मांग के खाओ। हमरो हिस्सा दाबाओ, अपना हिस्सा दाबाओ। बहुत नीक करम करत हूँ, बहुत नीक। बुढ़वा के बारे में नाई सोचत हूँ तनकौ ना, बहुत नीक है तू। तू तो हमरे बारे में बहुत सोचत नाई है, यही नाते तोहरे बारे में सोची। तोर संतिया तो आए रहा ना, तो ते अपन संतिया खाए तो हमरे काहे दाव मारे? ए बाबूजी, आज पेटिया खाई लिया। नाई दुल्हन, आज हम पेटी नाई खाब, आज हम मूड़े खाब तो मूड़े, मछरी नाई खाब तो मनई खाब, लेकिन आज खाए तो रहब, हाँ। ए तब्बा ई बुढ़वा हमार बैठ के मुड़वा खाता है, अब खाए पी के ना, तब न होई के निकल गए हुआ था, लेकिन बैठ के हम खाई चबाई आज मछरिया के दर पे। ए, काहे हमार संतिया खाई? ए बुढ़वा सठिया नरिया, तोर संती हम नाई खाए हन, जौन हमें दिए से पतोहिया तौन हम खाई था बस, हमें चट्टी नट्टी ना बनाई पतोहन के सामने। बनाई ते है, चट्टिन है, चट्टिन है, चट्टिन तो है। ए हो रे बुढ़वा चट्टा, कह जाने तही ना निकाल के भीतर आ जाए के लील के चलावा हो, हमरे ऊपर इंजाम लगावे खुआए। अच्छा, तोरे ऊपर इंजाम लगाई भा? हम चट्टा हई, चट्टा हई हम। अरे बुढ़ंचो तू है आज। का कर लेबे, का कर लेबे हमार? दिया तो बाटे सीध कायदे से मुड़वा कि नाई, बताओ। नाई, नाई दिया। ये आज हम खाब मूड़ा। हाँ, आज हम मूड़ा खाई के रहब, आज हमार बहुत इच्छा है, बहुत मन है मूड़ा खाए के। हम अपने थरिया में किनाई दियब। त ठीक है, देखी त कैसे नाई देबे। बुढ़ऊ, हटाई जाओ, हटाई जाओ हथवा। अगर हमरा मुड़वा पे हाथ धई दियो ना, तो आज तोहरा मुड़िया हम तूर दिया, तूर दिया मांगुरिया। त तूर के देखा, तूर के देखा, आज मूड़ा हमार हुआ, हम लाए रहन, हम खरीद के लेके आए रहन, तै नाई लेके आए रहे। बनाए तो तै नाई है, बनाई हमार पतोहिया। हाँ, हमार संती हुआ, हमार नाव लिखा है पे, तुअर नाई बुढ़वा। देत है कि नाई मुड़वा, देत है कि नाई बोले, आ तोर कटाई हम घुआटी दिया। चाहे तो घुआटे दे, चाहे मार डाल, ई मूड़ा तो आज हम ही खाब। हाँ, हम तोका नाई दिया मूड़ा, आज हम खाब। हमार बहुत दिन से खाए का मन करत रहा मुड़वा, तो आज हम खाब, खाब तो खाब, बस आज हमार जिद है। जिद्दी ने तोहर जिद आज, आज तोहर हम 60 साल से देखत आइत है, आज तोहर जिद हम निकाल के रहब। हाँ, नहीं मूड़ा दे देना, तोहर मूड़ा तूर दिया। ए बाबूजी, छोड़ दो, छोड़ दो अम्मा का दादा। ए दादा, कहत रहन ना बड़की जीजी, कहत रहन कुछ ना कुछ जरूर बवाल हुई। आज गुआ से मछरी आए है, हमार बतिया सच निकल गए। देखा, देखा, आखिर भय ना बवाला, हमार अखिया फरकत रहा, आखिर ई हुआ के रहा, हुआ ही नाते भाई। ए बाप रे दादा, बहुत मार मारा था रे दादा। आ, गटैया घोट दिया था रे दादा, मुड़वा कत्ती दहिजरा पूत। मछरी मुड़ा कत्ती बहुत मारिस रे दादा। दिया होता तो काहे तना मार खाबे करते? दिया था कि नहीं? बोल, बोल। अरे आज हम खाब मुड़वा। आखिर ललका बहिनी मुड़वा गए तो कहाँ गए? बुढ़ऊ के मन रहा मुड़ा खाए खाती, और बुढ़िया हमार जिदियान है। आखिर कहाँ चला गए मुड़वा, हम नहीं जान पाई थे। ये बड़की जीजी, भगवान कसम, हमहू नाई जानी थे। हम जानत ही बिना तोहरे सबके खवाए बड़े बड़कन हम हाथ नाई लगाउतन। आखिर कहाँ चला गए उहे हमहू नाई समझ पाई थे। हम जान गए कहाँ बाटे। कहाँ बड़की जीजी? ना, ये दोनों ना चट्टिनियन का काम हुए। हाँ, ऐसे चोरवे चोराई ली है, लेकिन कबूली है नाई। अब का हुई बड़की जीजी, कैसे निकाला जाए मूड़ा? अगर आज मूड़ा नाई मिला ना, तो दोनों जने हमारे बूढ़ा जौन बुढ़ऊ हैं, कट मर जाई हम मूड़ा खाती मछरी के। तो बड़की जीजी कुछ तो कुछ करे परी। देखा था, गटई घोट दिया था इन बुढ़ऊ बूढ़ा का, मूड़ा खाती। अब बूढ़ा हमार जिदियानी नाई खिलाओ बुढ़ऊ के दे दे मांगत आइन तो। दोनों जने वही मियर का है। ऐसा निकरवा बड़की जीजी ना कतल हो जाई, खुनवा खच्चर हो जाई आज घरा में। घबराओ ना ललका, हम निकारी थे, निकारी थे हम मूड़ा। ई मूड़ा अभी दोनों मिलिन के पास है और कहूँ है नाई। जब तू नाई खायू, हम नाई खाएन, बुढ़ऊ नाई खाएन, बूढ़ा नाई खाएन, तो आखिर खाइस किया है? एनरे दोनों मिली, आने दोनों के पास है मूड़ा, हाँ, और केहू पास नाई है। अरे हाँ, चंपा बसंती बहिनी, लोटवा में सांप। सांप, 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 सांप। अरे बहिनी, तोहरे लोटवा में। देखा निकरा। अरे भौजी, ई सांप नहीं, मूड़ा हुआ, मूड़ा। अरे भौजी, मूड़ा हुआ, तू झूठा डराई गई। त उहा तो हियरत रहन। ए बूढ़ा, ए बुढ़ऊ, जौन दुनो जने ना मार कतल करत है आपसी में, वो देखो, निकरा मूड़ा। दूसर का मुड़वा त यह बाटे लोटवा में। ये बाप रे दादा, हमारे का चोरी पकड़ी गई है बसंतिया। ये त भतार काटिन। मूड़ा, मूड़ा बुढ़वा की है भाई। चुआ चट्टिन बनावत बा हमें। तोरे कबूली नहीं रे कि हमें इनका लगा है। तो कहे तना आज हमें मरबे करत मूड़ा खाती। अतना मार खवाई दी रे भतार काटिन हमें। आ तो ते हमें इनका कतल करवाई दिए थे एक दूसरे का। कतल। देखा बुढ़ऊ, देखा, जौने नाते हमें मारत रहे ना, जो चट्टिन बनावत रहे ना, देखा तोहरे बिटियन के पास से निकला, देखा। हाँ, अरे, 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 तोहरे माई का पानी पाई गई, एकदम वही ददियावा पे अपने गई ही। ऐसे हुआ, वो कौनो चीज चोराई है ना, कबूला नहीं, वो ढाठी सीख ली ना हमार दोनों बिटिये, वही में निकल गई चट्टिन। अरे जा चंपा बसंती बहिनी, अब तो सुधरी जाओ। अरे बाप महतारी रहिन, खाए लेतिन, खाए लेतिन अपन। तोहरे लोग के मन कहत रहा तो बताई देती कि हाँ भौजी, आज हम मूड़ा खाबे, हमें मूड़ा दे दियो। तो दे देतेन, एक मूड़ा में आधा आधा बूढ़ा बुढ़ऊ बांट के दे देतेन, एक मूड़ा में तुम्हें आधा आधा चंपा बसंती दोनों जनी बहिनी लोग के दे देतेन। तोहरे सब ऐसे चरावे के कौन कायदा सीखे हुआ? ऐसा अपने ससुररियो करत हुआ वो, जब नैहरवा में करत ही ताऊ, आ? बताओ, बाप महतारी लड़त झगड़त है, एक दूसरे के गटई दबावत है, आ तोहरे दोनों जनी मूड़ा लुकवाए बैठी हूँ लोटा में। कम से कम बताए तो दिए होती कि हाँ बाबूजी हमरे लगा है, आज हमरे सबके मन करत है, दोनों मिलिन के ला हम ही दोनों जनी खाए लिया जाए। तोहरे लोग रहे दो, दूसरे रोज लाई तब खाए लिया, आज हमें खाए लिया, ऐसे कह देती तो का करे दोनों जनी आपस में लड़तीन भिड़तीन, मार झगड़ा करतीन, हाँ? बस तो चारों ओरियन दिमगवा जात है ना कि के खाए ली। हमरे सब पे इंसान शक कर सकत है। बूढ़ा पे देखा तो बूढ़ा के भला बुरा जौन बुढ़ऊ बोलिन तौन बोलबे करी, जौन मार गारी पाइन बूढ़ा तौन अलग है। तो बताए दे होती तो मार कतल झगड़ा तो ना हुआ था घर में। तब का बहिनी, ऐसन कुल नाई कायदा सीखे के चाही। ई चोरी चपारी बहुत गलत चीज हुआ, बहुत गलत। हाँ, आई हूँ नैहरे तो इज्जत अबरूक से रहा के चाही। अरे कौनो चीज खाए के मन कहे तो बताए दियो, हमसे बताए दियो, ना अपने बाबूजी से बताए दियो, ना अपने अम्मा से बताए दियो। कौन जरूरी है चोरी लुका करे का? ई कुल गलत बात है, गलत बात है। हाँ, आज भौजाई, महतारी, बाप, भाई नाई सिखाइए समझाइए तो ऐसे कायदा कानून ना तोहरे लड़के बच्चे कुछ सीख ली है। हाँ, सुधरे क सुधर जा, ना तो लड़के बच्चे से चोरी लुका ले निकर जइहैं ना, तो अच्छा नाई है। जानत बाटी, ऐसे इज्जत खराब होत है, इज्जत। मान सम्मान से रहो बहिनी, ई कुल ना सीखो, ई कुल गलत बात है। जौन चीज खाए पिए के मन हुए, तौन बताई दो, काहे नहीं कहूँ से हमरे सब दिया जाई, लेकिन दिया जाई। भौजी, हमें माफ कइ दो। का करी, ससुरे में तो कब खाए के मिला नाई मूड़ा, तो हम सोचेन नैहरवा में नाई मिली। अटू बाबूजी खाए ली, अटू अम्मा खाए ली, तो हिस्सा लगाई दिहे रही। हम सुने रहन, त हम कहे लाओ, चोराई लेई। आधा बसंतिया खाए ली, आधा हम खाए लिया। ई नाते चोराई लिहन। हाँ भौजी, हमरा मना करत रहा, लेकिन हम कहन दीदी से ई गलत है, रह दो, बताई के लिया जाए, लेकिन दीदी नाई मानी, कहीं चोराई लिया जाए, तब चोराई लिया गवा गए। हाँ भौजी, माफ कइ दिया। माफी तो हमसे ना मांगो बहिनी, जे गारी मार पा है वनसे मांगो, अपने महतारी से। महतारी के तो बारे में सोचे के चाही। हाँ भौजी, बहुत गलत करेन अम्मा के साथे। अम्मा कैसे मारत पीटत रहे बाबूजी, हमें बचाई लिया करा, कह दिया करा, हाँ धरे ना हमरे खावे। गलती होई गई हमारी, हमें माफ कर दे रे अम्मा, गलती होई गई हमसे। अब हमरे कब्बो नाई चोरी लुका करा जाई, कब्बो नाई, का नाई ठीक है। अच्छा चल, कौनो बात नाई, होई गई गलती, होई गई, कौनो बात नाई है। होई दादा, खा ले, खा ले तोरे से अपन। अब है बुढ़ऊ, लियो, लियो तू खा लियो दादा, तोरे सब खाए पी लियो, हमें नाई चाही मूड़ी सूड़ा, झूठे गनतरा मार गारी सहे है नाई का। लियो, लियो बुढ़ऊ, लियो, खा लियो, नाई चाही हमें दादा मूड़ी मूड़ा। हाँ, नाई, हमहू का नाई चाही, अब हमारी इच्छा में उठी गए। हाँ, मार लियो ना, मार लियो, दाई जुर पूते तो इच्छा तब खत्मे होई जाई, मार लियो ना, जियरा जुड़वाई लियो ना, ई नाते। चाहे जौन समझा, अब हमार नाई मन है मूड़ी मूड़ा खाए का। ये ला दुल्हन खाए ले, अपन उठ के जाई। ए नाई का, झूठे इतना बवाल होई का। ठीक है बाबूजी। हे अम्मा, तू खाई लो मुड़ावा, अब बाबूजी नाई खाइहैं, दूसरे रोज लाई, तो ऐसा नीक के बनाई चुटुक के, तब बाबूजी का दिया मुड़ा खाए का, खाई लो अपने। ए नाई का, इतना तोहार खून पानी जरी गए हुए, इतना मार खाई गए दादा तू। हाँ दुल्हन, मारिस तो बहुत बाटे, जितना खाए नहीं उतना निकाल लिहिस निकाल। जब आवत है हमरे घर में ना घुस मछरी, तब ऐसा बलबा ना था। हाँ, डरे लाग रहा था कि कहूँ कुछ बवाल ना होई जाए, आखिर होई के रहा था, जौन सोचे रहो तौने होई जाता है। तो भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो कैसन लाग? अगर अच्छा लाग होई तो कमेंट करके हमें जरूर बतायो। हाँ, और वीडियो का ना लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दियो। और हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखते रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। ऐसा प्यारा प्यारा अच्छा अच्छा वीडियो हम रोज लावा करब। हाँ, चैनल को हमरे सब्सक्राइब जरूर कर लियो भैया बाबू लोग। जय राम जी की।